हेलो, हाँ मोटका बिटिया, कहत है मोटका बिटिया, बहुत तोहर माया लागी बाटे, चली अउतू तनिक तोका देख लेइत हम। अरे अम्मा, हमरो बड़ी माया लाग रही, कब्बे से हम सोचते रहे कि जाई अपने अम्मा का देख आई, कैसन बाटी कैसे नाई। लेकिन जानती है अम्मा, अब वही हम आवे ना, हमार दुनो देवरनिया पिछुआए हमका चली आई हैं, कहिया मोटका दीदी जाती है नैहरे, हम चलते बाटे तोरे नैहरे। अरे मोटका बिटिया, जब तोहर देवरनिया तोहरे साथे आवे या कहती हैं, तो लिया आवा, हम घूम टहर लेइहैं अपन तनिके, उनका मन दूसर होइ जाए। अरे बिटिया, कौन हमरे खाए पिए के कमी बाटे कि उहे कमी है, ना खाए पिए के पइहैं? जैसे न तू खाबू, वैसे न उनहू दुजनी खइहैं, अपन घूम टहर लेइहैं, जइ दिन रहिहैं। अरे बिटिया, का खाबू तू? अरे अम्मा, देसी मुर्गा बहुत दिन होइ गया हमका खाए, तोरे हाथे बहुत बढ़िया चटकार के बनत है, उहे हमरे खातिर देसी मुर्गा बनाऊ। ठीक है बिटिया, तोका हमरे हाथे का बनवा खाए के है देसी मुर्गा ना, तो हम तोका देसी मुर्गा जरूर बना के खवाउब, खूब बढ़िया चटकार के बनाउब। हम जानत रहे अम्मा, हम कहा तो हमारे अम्मा हमका नहकरिहैं ना, अम्मा हमार जरूर हमका देसी मुर्गा बना के खवाइहैं। अरे मोटका बिटिया, तोहरे सिवा हमरे के हइये बाटे, तोहका न बना के खवाउब तो केका बना के खवाउब? अच्छा ठीक है बिटिया, तू रखा फोनवा, हम जाई देसी मुर्गा ले आई के बना बना के खूब बढ़िया चटकारे रख देई, जना आवा तो खा लिया। ठीक है अम्मा। अरे भैया बाबू लोग, हमार मोटका बिटिया बहुत हमका मयात है, और हमहू अपने मोटका बिटिया का बहुत मयाइत है। अब जात है देसी मुर्गा लावे, लाई के बनाई के खूब बढ़िया चटकार के रख देई बनाई के, आवे तो हमार मोटका बिटिया जना खाई ले। पड़ी है बड़ी गर्मी, हाय दैया दैया, पड़ी है बड़ी गर्मी, हाय दैया दैया। ननद जो आवे पनिया बरसे में, हाय दैया दैया, पड़ी है बड़ी गर्मी। जानू बहिनी हरे, आवत यहाँ हमरे मोटका बिटिया, कहे कि अम्मा हम देसी न मुर्गा खाबे, तोरे हाथे बहुत नीक लागत है। ई खातिर हम कहे लावा बनाई के रख दी, हमार मोटका बिटिया अउती नहीं है। अम्मा, ए अम्मा, बना ना आया बे। अरे बिटिया, जनते नहीं अकेला मनई काम करे में टाइम लागत है। चावल रोटी बनाई बाटे, और दे देसी मुर्गो कहे रहू, ओका भूंजे बाटे। अब चुर जाए तो खा सबके हूँ। अरे मोटका दीदी, कितना बढ़िया महकत बाटे। हाँ ललका, महकत तो बहुत बढ़िया बाटे। इतना बढ़िया महकत बाटे तो खाए में कितना नीक लागे। हमरे तो बहिने से राल चुअती बाटे। अरे मोटका बिटिया, ले आ, चुरि गा बाटे, आ निकार देत बाटे, खा सबके हूँ। अरे बिटिया, अब निकार दे, खा सबके हूँ, का लखत यहाँ? अरे अम्मा, हमका सबका निकार दे बाटू, अपनो निकार लिया, हमरा सब तू खाई लिया। अरे बिटिया, तू सब खाई लिया, अब भाई हम बाद में खाई लिया भाई। हाँ अम्मा, ललका सही कहा दी बाटी, हमरे सब तू खाई लिया। अरे बिटिया, भाई तोहका सबका कुछ दे के होई तो के दे, हम खाए लागब त। ई खातिर हम सब, तू सब खाई लिया, हम खाई। अरे अम्मा, हम सब कुछ न लेबै अब। वैसे इतना ढेर ढेर निकाल दे पहले, तो का लेब अब? अब हम सब कुछ न लेबै। निकाल लिया, खाई लिया, हमरे सब सतवा तू। हाँ अम्मा, दखिनहा सही कहती बा। हमरे सब टाटी में वैसे ढेर ढेर पहले परस दिए बाटू। इहे अपना भला हम सब खाई ले तो और ले। तो निकाल लिया अपन, हमरे सब सतवा खाई लिया तू। अच्छा ठीक है बिटिया, निकाल ले रही हम अपने का। हो, खाई लेते तोरे सब एक सथवा। हाँ, सही में बड़का दीदी, तोरे अम्मा बहुत बढ़िया मुर्गा बनत, कितना नीक लागत बाटे खाई में। हाँ, ललका सही में कहत यह, मोटका जिज्जी की अम्मा बहुत नीक मुर्गा बनवत ही, तब तो मोटका जिज्जी खाए खाए इतना मोट के हइये बाटी। हाँ, दखिनहा सही कहती बाटू। मोटका जिज्जी की अम्मा इतना नीक मुर्गा बनवत ही, तब तो मोटका जिज्जी खा खा इतना मोट बाटी, नहीं तो अपने सबे खाने ना पातर पातर रहती। अरे ललका दखिनहा खाई लियो, हमरे तो बहुत नींद आवत है खाए के बाद, अब हमारे बैठे में मन नहीं कहत बा खाए के बाद। अरे मोटका जिज्जी, हमरे बड़ी नींद आवत है खाए के बाद। हाँ मोटका बिटिया, हमरे बहुत जोरे नींद आवत ही बाटे, चला सोवा जाए। का जानी का इतना गंधात बाटे। तो ही मंगाई जाएंगे, न जानी का मारे गंधात बा, बिरगिन दे फूटत बा। तिनको अब रहाई सुनाई बाटे इतना पाद पाद गंधवाई है, नहीं मोटका जिज्जी यही मार पादत ही बाटी, दूसर केहू ना बाटे, नहीं मार गंधवाई बाटी पाद पाद। जैसे लागत बा उल्टी होइ जाए, इतना पाद पाद गंधवाई है। मोटका जिज्जी जो नहीं आए ना, मुर्गा पाए रही देसी, पेला से चली गई। ऐसे गंधवाई यहाँ पाद पाद कुछ कहेगा नहीं। अब हमार आँख खुल गई, अब हमरे नींद ही नाहीं आवत है, अब का करी हम? अब अपना सब जनी आराम से सोवती बाटी। अच्छा, तो बढ़िया सोवत रहे, पाद पाद मोटका जिज्जी गंधवाए बाटी। अब हमरे नींद ही नाहीं आवत है, का करी अब हम? अब समझो कहीं खाए तनी के रहे शरमा शरमा, खाबो नहीं भए सही से, अब हमरे भूखी लागत ही बाटे। एक काम करी, मोटका जिज्जी ललका सब केहू सोवती बाटी, जाई देखी रसोई में देसी मुर्गो बनाए रहे जौन इनकी अम्मा, बहुत बढ़िया बनाए रहे चटकार के, इतना नीक लागत रहा खाए में, कुछ कहाई के नाहीं। जाई देखी रसोई में अगर होए तो खाए ले चुप्पे से, मोटका जिज्जी रे जाने न पइहैं। जाई चुप्पे चुप्पे खाई ले, नहीं मोटका जिज्जी जान पइहैं ना, तो अपने नैहरे कबो हमका सबका लिया के अउबो न करिहैं। बटुइया तो धरी बा चुल्हवा पा, जाई देखी गोसवा बा कि नहीं। अगर गोसवा होए तो चलते ही खाई ले, भूख लागी बाटे। जब सवेरे मोटका जिज्जी पूछे लगिहैं तब देखा जाए। हाँ? अरे माई हो, अरे मोरे दादा रे दादा, हाँ जानत रही दखिनहवा गोसई खाई के बाटे। ए दखिनही, हाँ, वहाँ खान, नहीं तो मोटका जिज्जी से बताई दिया भाई। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, ललका कहाँ से पहुँच गई? हम तो चुपके चुपके उठ के आए हैं, ये कैसे जाने गए कि हम गोस खाई जाता बाटे? अच्छा ललका, आवा, तोहू के निकाल देते हैं हमहू, दोनों जने चुप्पे से बैठ के खा लीन जाए, मोटका जिज्जी से बताओ जी ना। बहुत नीक बना बाटे ना दखिनहा गोसवा। हाँ ललका, मोटका जिज्जी की अम्मा कितना बढ़िया मुर्गा बनाए बाटे। ये मना कहा तो बाटे, सब खाए जाई। अरे जानो दखिनहा, संझवा कहीं हमरे शरम लागत गई सबके अगवा खाए में। ये खातिर हम ज्यादा खाए ना, तनी खाए बस। ये हमरे भूख लागी रही। अरे ललका, हमहू तो शरमा शरमा तनिन के खाए रहे, हमरे भूख बहुत जोर जागी रही। हम कहे जाई देखी, मोटका जिज्जी की अम्मा रसोई में मुर्गवा कहिया रखे हुए तो जाई खाए ले, भूख लागी बाटे। अब देखे तो रखा रहन, हमके लावा खाए ले। ए भतार काटा भरिया, संझवा कहीं ना आया खाना खाए के? अरे मोटका जिज्जी तू? अरे गुगुटारो भतार काटा, इतना खाती हो मुर्गा तो बताए होते तो हम निकाल के दे दिए तो खाई ले हो तू, चुरा के का खाई खाती बाटू। अरे मोटका जिज्जी, हाँ, हमरे सबके भूख लाग रही, यही खातिर हम सबके खाई लिए। अब संझा कहीं शरमा लागत रही, यही खातिर हमसे संझा कहीं खाए ना सही से। हाँ, मोटका जिज्जी, ललका सही कहती बाटी मोटका जिज्जी, हम सबे रतिया में शरम लागत रही, सही से खाए नहीं। हाँ, अरे मोटका जिज्जी।